जल्दी जल्दी डलरिया में दुलहिन गोड़वा धरा, चला हाली, नाहीं तो मिर्गी आइ जाई हमरे बेटउआ के अब्बे। बड़की पतोहिया, अरे का करे सुपेलवा मा सिंघोरा लिहे ठाढ़ हउ? तुहे तो जूता लिहे ठाढ़ होए क रहा, जूता, जूता। का पता अब्बे यहीं मिर्गिया आइ जाए। लाओ हाली हाली हम अपने गाय ली दादा, नाहीं तो अब्बे हमरे लड़को के हीं इर्गी मिर्गी आई तो लोटे लागी। हमरे बेटवा के मिर्गी कै रोग दुलहिन जरा तेजे चलाओ। अरे दादी जी, ये कौन सा गाना है? तो का करी, तहार अम्मी ठाढ़े ठाढ़े नाय गाय पावत ही तो हम ही गाव परत है। मम्मी, आप गाइए। बेटा गा बजा चुके हैं, गाने बजाने से मिर्गी बहुत तेज आता है, अगर भूल कर बैठा रहता है तो आ जाता है। हे हाँ, सही बात कही। ऐसे जो रहबू ठाढ़े आई मिर्गिया, जुतवा सुंघावे क परी, दुलहिन जरा जल्दी चलो। अरे हमरे बेटवा के, हाँ हमरे बेटवा के मिर्गी कै रोग दुलहिन जरा तेजे चलो। लड़िका हमार सरकारी नौकरी है, हाँ मिर्गी के, हाँ हाँ मिर्गी के चलते लायन गंवार पतोह जरा धीरे चलो। धीरे कहि दिहन, जल्दी जल्दी बढ़ी चलो, लपकी चलो हे पतोहा। दादी जी, चाचू की शादी क्यों गंवार औरत से करवा दी? चाचू तो गवर्नमेंट जॉब में है, सरकारी नौकरी मिल गई है इनको। चुप रहु रे नतिनिया, ऐसा कुलवर गाए ना। गा तो आप रही हो, डांट हमको रही हो, मैं तो बात पूछ रही हूँ। हाँ, तो जब ऑफिसिये में मिर्गिया जात है बेटउआ, तो केवा से बियाह करत? तब लावे के परा ना, हमरे घर मा सब एतना पढ़ा लिखा स्मार्ट है ना, का करे लाइत। देवर जी, फटाक से एक एक पैर एक एक डलरी में रखते हुए आप आगे बढ़िए, दुल्हन पीछे पीछे। अरे दादा रे, आई गा मिर्गिया लागत हमरे लड़िकवा के। अरे हे दुल्हनिया, लप लप गोड़वा धर, चल घरम। अरे दादा रे, टोपिया ओपिया कुल गिरे लाग हो, पकड़ो जल्दी ले चलो दुल्हनिया घरम। लड़िको क हमरे टोपिया गिर गए रे दादा, ई मिर्गिया लागत है, आई गा। अरे, ये क्या लेकर खड़ी हो? अभी तुम नई नई दुल्हन आई हो, कल ही तुमको उतारा गया है और तुम बाहर चली आई। 4 बजे उठ के पछिलहरवा पराठा बनाएन है कि हमरे दुल्हा भिन्नही से जइहें ड्यूटी। खाए लो हमारे दुल्हा रोटिया तब जायो। अरे मम्मी जी, देख रही हैं, छोटी बहू को लाज है ना शर्म, बाहर चली आई। चुपाई मारो, इनका होश ठिकाने हम लगइबे, ये गब्बर होइ जइहें। इनके इतना डर नाय लाग, बाहरे आके ठाड़ी भई। अरे बड़ी भाभी, भैया को मिर्गी का दौरा आता है, इसीलिए तो गंवार से शादी की गई। अब जब अनपढ़ गंवार घर में आई है तो ऐसे ही झेलना पड़ेगा, या तो समझाओ। अच्छा सुनो सुनो, देखो और क्या कह रही है। लाओ ना हो, एक ठो दस्ती महिया गठियाए दी, ऑफिसिया मा खाक पानी पी लियो जब घर ना खाबो। हाँ, इतना जला जला पराठा बनाई हो तुम। अच्छा सुनो, ई गुहार ना लगाओ, कब्बो अरवठा परवठा अपना नैहरे नाय बनाए रहन, उहे का बोला मोटा मोटा रोटी बनाए रहन, तो वही कुल का आदत है। बनाए का चूल्हिया मा रोटिया घुसियर दी, वही जौन मोटा मोटा फूल का फुलका डरिया है। गजब नरक हो गया मेरा, मेरे रोग के चलते मुझे गंवार बीबी मिल गई, वरना मैं गवर्नमेंट जॉब में सरकारी नौकरी पा गया, सरकारी नौकरी वाली लड़की से शादी करता, क्या लाइफ रहती मेरी। तब तो हमरे माई दादा खुश हैं, कहत रहे कि दसों अंगुरिया घिउ मा होइगा हमारे बिटिया सरकारी नौकरी हमारे दफवाइगा। सुनो ई, काहे रिसिहा परत हो? एक तो नई नई दुल्हन है, ऊपर से शर्माती भी नहीं है, लग रहा है जैसे कितने दिन से यहाँ रहती है अपने हस्बैंड के साथ। क्यों मम्मी जी, कुछ गलत कह रही हूँ? नाहीं बड़की पतोहिया, तनिको नाहीं गलत कहत है, सही बात है। अरे मैदा के पिसाने का सुंदर पराठा बनायो, पराठा बनायो, हाँ पराठा बनायो। हे हंस के खाई ले हो बलमा, जुड़ाई जाई जियरा। हाँ जुड़ाई जाई जियरा, हाँ जुड़ाई जाई जियरा। हंस के खाई ले हो बलमा, जुड़ाई जाई जियरा। अच्छा तुम भाग जाओ घर में तो, भाग जाओ, वरना कहीं मेरी माँ देखेगी तब देखना तुम्हारा क्या हश्र करेगी। हमको ड्यूटी जाने दो, मैं सुबह सुबह अरेठा परेठा नहीं खा पाता हूँ। वहीं जैसे ही जाऊंगा तुरंत ऑफिस में चाय बिस्किट नमकीन आ जाता है, फिर दोपहर में लंच, और हाँ, डिनर मैं करके ऑफिस से ही आता हूँ। कुछ नाहीं समझन, तू काऊ काऊ कहो। अरे मेरी माई बाप, तुम धीरे धीरे समझोगी, तुम अंदर जाओ। तुम नहीं जा रही हो, मैं ही चला जा रहा हूँ। ओ देखो, एतना जल्दी आन रहे ऑफिस से जाए कती कि बियगवा छोड़ गए। चली दादा, अब इनके घर भरे के मन इनके जीव हजूरी करी। तनिको नाई बतिया समझी त इनके घर के मनइयन का। होई, समझी चाहे ना, सरकारी नौकरिया मरद पाई, आ दादा नुकरी तो नुकरी कहाँ मिले? भाग चलिए, भाग चलिए, भाग चलिए मम्मी जी, भाग चलिए। ननद जी, आप भी भाग चलिए, देखने ना पाएँ। मम्मी, भाग चलो। चलो, बाद में इन्हें सुधारब, घबराए ना। लाओ, जब घर में जात है तो बियगौ लिहे जाई अपने दुल्हा। हे भला है, बुरा है, जैसन भी है, हमारे पति हमारे देवता है। सेवा करब, चाहे नीक मिला हो, चाहे बेकार। हे देवरू, हलियो भूजा खाई लियो और एक गिलास रस घोरे है सुन्नर पी लियो। अंकल जी, ये क्या लेकर आई हैं आपके लिए? ऐसा ब्रेकफास्ट तो मम्मी आपको कभी नहीं देती हैं। अरे नीलू, बड़ी भाभी जो हैं, तुम्हारी मम्मी, सब कुछ जानती हैं, पढ़ी लिखी हैं, पढ़े लिखे घर से आई हैं। और ये वाली भाभी गरीब किसान की बेटी थी, पढ़ी लिखी नहीं हैं। तो अंकल जी, मझले वाले अंकल, शादी कैसे कर लिए इनसे? अभी तुम छोटी हो, क्या बताएं तुमसे। चलो अच्छा, बता दे रहा हूँ, इन्हीं को लाइक करते थे वो। अंकल, झूठ बोल रहे हो आप। मझले अंकल इतने पढ़े लिखे हैं, इनको कैसे लाइक कर रहे थे? हम ये बात नहीं मानेंगे। हमको पता है, उनको मिर्गी का दौरा आता है, इसीलिए उनकी शादी गंवार लड़की से करवाई गई, क्योंकि अगर पढ़ी लिखी लड़की से करवाई जाती तो लात मारकर उनके पिछवाड़े पे चल देती यहाँ से। चुप रहो, धीरे धीरे बोलो, हर जगह ऐसी बातें नहीं करते। अरे ढकिया अउ मौनी में भुजवा लइके आयन, भुजवा लइके आयन, हाँ, भुजवा लइके आयन। हे हँसि के चबाइला हो देवरा, अरे छोटकी मौनिया में भुजा लइके आयन, भुजा लइके आयन, हाँ, भुजा लइके आयन। हे हँसि के चबाइला हो देवरा, जीव जुड़ाई हमारा, हे जीव जुड़ाई हमारा, हे जीव जुड़ाई हमारा। हँसि के चबाइला हो देवरा, जीव जुड़ाई हमारा। अपने देवरा करती रसौ हम घुअरन, रसौ हम घुअरन, हाँ, रसौ हम घुअरन। हे पीला पीला हो देवरा, जीव जुड़ाई हमारा। ओ my God, ये कैसा सॉन्ग बक रही हैं? बुरुस मंजन करे हो कि नाहीं देवरू? ना करे हो तो यहीं धई दी, कइ लिहो तब खायो पियो। अरे हाँ, तनिक सूति के उठा हो, नहारी सहारी कइ लिहो, नहीं खराई सराई होइ जाई। अउ तोहरे मझिलके भैया गए, गए ड्यूटी, ड्यूटी जात रहे, परयथा बना दियत रहन, कहिन जरा है। दस्ती महिया कहन गठियाइ दिल, नहीं गए। तब जब इस तरीके से उल्टा पलटा काम करोगी ना मझली आंटी, तो इस घर में कोई भी ऐसा नहीं है जो हंसी खुशी खा लेगा जो जो दोगी। और ये पता नहीं क्या अजीब टाइप का नाश्ता लेके खड़ी हो, छोटे अंकल तो इसको हाथ से भी नहीं छूते हैं। तो तू ही फाँक लियो बहिनी, दुई फाँका मार लियो, करारा करारा चबाई लियो, आई रसा पी लियो। चाचू, ये कौन सा नाश्ता ये मॉर्निंग में दे रही हैं सबको? कह रही हैं करर करर चबा लो, फाँका मार लो। अरे वो मुरमुरा है मुरमुरा, ढेर सारा लेकर आई हैं अपने यहाँ से, तब वही घर वालों को दे रही हैं खाने के लिए। गरीब किसान लोगों का नाश्ता ही होता है। मझली आंटी, मैं थोड़ा सा अगर आपको पढ़ाना लिखाना सिखा दूं तो सीखोगी? अगर सीख लोगी ना, तो मेरे मझले अंकल बहुत खुश हो जाएंगे। वैसे भी वो बहुत दुखी हैं आपको पाकर। थोड़ बहुत जानित है पढ़ाई। तो बताओ, नाश्ता कैसे लिखा जाएगा? न परक मात्रा ना, म परक मात्रा मा, ल परक मात्रा ला, ख परक मात्रा खा। नाश्ता खा। अरे वाह। अजीब कॉमेडियन मेरे घर में तुम आ गई, अब और मजा आएगा सच में। कितना हमार कदर होत है। कानी का इंग्लिश मया बोल का कहा थी कि अब और मजा आएगा हमारे घर में आई। कुछ इंग्लिश ममा कही है। हाँ, ले धई दिहन। अरे रे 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 रे, नीचे ही रख दी। हाँ, यही भुइयां धई दिहन। अब बुरुस मंजन कई के देवरू खाए पी लिए हैं। जाई और लोग का संभारी, परिवार वो तो बड़ा है। जाओ, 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 और जो जमीन पे रखी हो उसको भी लिए जाओ, मैं नहीं खाता हूँ वो सब। अरे नाही देवरू, खाई लिहो ई, तब हमरे जियरा तनी तिहा होई कि दिहन इतने प्यार से तो हमरे देवरू खाए पी लिहिन। तनिक तीहा होइ जाई, तो दिन भर कहूँ खटाबो। नाहीं, नाहीं खटाबो। ये क्या खटाबो? खटाबो क्या होता है चाचू? खटाबो क्या होता है? अरे, इनके यहाँ यही सब नाश्ता करके लोग खेत ओत में काम करने चले जाते हैं, तो ज्यादा देर तक रुके रहते होंगे तो उसी को खटाबे कहा जाता है कि ज्यादा देर तक खा पी के जाओगे तो वहाँ खटाओगे कि मतलब रुक पाओगे, काम कर पाओगे। ओ माय गॉड, एक एक भाषा। अच्छा तो हम चलित है। चली आज्ञा का मनइन का देखी, नैहर क महतारी हमार कहे रही, बच्चा ससुरे का मनइन का खूब सेवा करियो। अब हमरे दुल्हा आवत होइहैं ऑफिस से। हे जेठानी, हैया हमरे बियाह के लड्डुया खाइ ले जाओ सब, ना किहाँ सिहाँ पर जाई। ए जेठानी, इहा बड़कनू छोटकनू दूनो बेटउआ हुआ तहार? अबहीं सुतारे चिन्हन नाई। हाँ, हाँ, यही मेरे दोनों बेटे हैं, लेकिन बड़कनू छोटकनू मत बोला करो। बड़े छोटे सब लोग घर में कहते हैं। बड़े को बोलते हैं ए बड़े, छोटे को बोलते हैं ए छोटे। ए बड़े, ए छोटे, ऐसा है? मम्मी, बोल दो थोड़ी देर यहाँ से चली जाए, एग्जाम की तैयारी कर रहा हूँ। कथू का तैयारी? समझा नहीं। अरे उनका पेपर है, उसी की तैयारी कर रहे हैं। का पेपर? हाँ, इम्तिहान है। हे, जानेन, अब तो जानबे करब। ई तो कुल इम्तिहानवा देवे लड़कवे जाला स्कूलिया में, हियाँ पैडवा वैडवा लाए लाए। कापी पर्चा बटी नहीं? हाँ, हाँ, बस, बस, जान गई, वही, वही। छोटे भैया के देखा, परगिया फानत फानत अबहिन तक कुल हमरे लगा नाहीं पहुँचे। आओ भैया, लड्डू खा लो तू। बड़ा मेहनत करके चल के आया भैया। मॉर्निंग में सुबह सुबह लड्डू नहीं खाता हूँ। तब क्या खाता हूँ भैया? तब क्या खाता हूँ? जो खाता हूँ वो बताओ। ब्रेकफास्ट में थोड़ा सा ड्राई फ्रूट्स खाता हूँ और थोड़ा सा अलग से फ्रूट्स। तनिको नाहीं समझन। अरे ड्राई फ्रूट्स में काजू, बादाम, किशमिश, ये सब खाता है लड़का हमारा। हाँ, और अलग से फ्रूट्स भी रख लेना। तब अलगट्टे से कौन फ्रूट और रखब? फ्रिज में रखा है। अच्छा जाओ, थोड़ा सा ग्रेप्स ही ले आना। ग्रेप्स का बोला है? क्या मम्मी यार, अंकल भी अजीब थे, पता नहीं कहाँ से शादी नहीं मढ़ कर ली अपनी। अरे तो बेटा क्या करोगे, अंकल तुम्हारे ऑफिस जाते हैं, कोई तो बनाने खिलाने वाली चाहिए थी उनको। जानते ही हो उनकी बीमारी कैसी है, मजबूरी का नाम महात्मा गांधी। तो अब इनको समझाओ ना, लेकर आए। ए जेठानी, धीरे धीरे भसवा का सीख लिया बा। बता दो का मांगिन है लाला। ओहो, मम्मी देखिए मुझको लाला वाला बोल रही हैं। अरे बेटा रहने दो, चुप रहो, लाला मत कहो। का खइया त बाबू, जान नाई पाई था। कानी का बोला गरिया पकही ना। अरे वही अंगूर, अंगूर। अच्छा, अंगूरवा तो जानता है खट्टा मीठा, लाई था पर। तू खाई ले लड्डुया। तुम मत बोलो हमको, आप कहा करो, वरना गांव की औरतें तुम्हें जब दुल्हन देखने आएंगी तो कहेंगी कैसी बहू है, तमीज ही नहीं है। अच्छा तू आप खाई लियो, हम जाई अंगूरवा लाई का बाबू का दई दी, तब तू आप हमें बुलायो, तब तू आप का पनियो लाग दे देबे एक गिलास, पी लियो तू आप। क्या मम्मी जी? मम्मी, ऐसे कमरे में आती रहेंगी ना तो मैं एग्जाम क्लियर कर ले जाऊंगा, पक्का है। या तो डूब जाऊंगा या निकल ही जाऊंगा। अरे, अब मेरे हाथ में लड्डू पकड़ा के मेरा बाल क्यों खींच रही हो पीछे से? नहीं, नापे ना है, बड़ा मोटा लम्बा चोटी है। बिहान हम बान्हे टीक दिया भाई, जेठानी हो। अच्छा, ऐसा करिए मझली आंटी कि जाइए आप ले आइए, हैं? भैया यहाँ पढ़ रहे हैं, इनके रूम में आकर कम बोला करिए, इल्जाम इनके सर पे है। हाय रे दादा, कौने चीज के इल्जाम उनके सर पे है? तब तो बेचारू क बरवा झरी गए। अरे अभी समझाए हैं फिर भूल गई? एग्जाम, एग्जाम, इम्तिहान, पेपर। हे हाँ, भुलाए गए रहन। अच्छा ऐसा करो ना, छोटे को लेकर अपने रूम में जा रही हूँ मैं, वहीं लाके उसको ग्रेप्स मतलब वही अंगूर दे देना, और इस रूम में कम आया करो, बड़े को पढ़ने दो। अच्छा जेठानी, हम ज्यों गयन त्यों आयन, चलो अपने कोठरी में ही आई था वहीं। हाँ ठीक है। अरे मूजी के मौनी में बियाह का लड्डू हम लायन, लड्डू हम लायन, हाँ लड्डू हम लायन। हे हंस के खैले हो जेठानी, हम जुड़ाई जाई, हे हम जुड़ाई जाई, हे हम जुड़ाई जाई। हंस के खैला हे जेठानी, हम जुड़ाई जाई। ओहो मम्मी, मैं मर जाऊंगा, मैं एग्जाम छोड़ दूंगा। अरे अरे, भाग चलो, भाग चलो, बड़े गुस्सा रहा है। हाय रे दादा, चलो।